तै तापत रहबे, चाय ओय ना पीबे? ना, चाय तो पियब, चाय लेहे आवा, ओकरे साथे साथे लकड़ी लेहे। तोरे एस जर भर गए बाटे, कुछ ना बाटे। जर बर तोहरे गा तब है आज चोरी करत क्या, ठीक है कि नहीं? हाँ ना, ले, ले ले अपन ऊपरी चार ठे काऊ फरी ले ले, कलकलाए ना दी। 8 बज गए, उठबे कि तब तक तापत रहबे, चाय ओय ना पीबे? ना, चाय तो पियब, चाय लेहे आवा, ओकरे साथे साथे लकड़ी लेहे आवा। चाय के साथे सब बिस्किट मंगावत हन, तू काहे लकड़ी मंगावत बाटे? अरे बिस्किट मंगावत हन, चाही में बोर के खाए बिना, हम मंगावत हई लकड़ी जौन आटे तपता तापे बिना, बुखार चढ़ा है हमरे। बुखार? हाँ। कल तो तू दीवाल पे चढ़ा रहे, आज कैसे तोरे बुखार चढ़ी है? हाँ, तो कल हम दीवाल पे चढ़ा रहे, आज बुखार हमरे चढ़ गया है। कैसे? अरे तो कैसे का, सर्दी लग गया है। तो हीटर जला के ताप ले होते। अरे हीटर चला तो लेबे, बिजली के कनेक्शन वो होब जरूरी है, कनेक्शन वाले आ रहे हैं, काट ना देन कनेक्शन। ई बिना तोका कहत रहे बिजली के बिल जमा कइ द्या। हाँ, बिजली के बिल जमा कइ देबे, जब पैसवा हो तब जमा कइ दी ना। तोहरे मेकअप के सामानवा से जौन आटे, कहाँ बचत है हमरे पैसवा? का हम मेकअप ज्यादा करी थे? अरे तू सब करा, तू फालतू बोला ना बस। अच्छा चला, चाय पिया, रजाई में घुस जा। नहीं तो जा, चाय पी के आप रजाई में घुसा, हम आप तपता ही तापत है। नहीं, रजाई में ना घुसब आज। तब? आज नैहरे जाए के बा। नहीं, नैहरे वैहरे नहीं जाए के, जा तू, हम ना जाब, लेकिन बहुत कड़कड़ाकी ठंडी है। तो का करी फिर अम्मी का? अरे तो अम्मी के बताए तो ना आए पाऊ। सही में? हाँ। ठीक बा। आज ठंडी ना पड़ा ना, कोहिरा? हाँ, कोहिरो ना पड़ा है, कौनो कहरो ना आया है। का मतलब हुआ बा? कुछ नहीं, कौन मतलब हमारे रहे। तोसे एक ही बात कही। का? आज हमरे बुआ के लड़का आवत बाटे। बुआ के लड़का? हाँ। का करे? वैसे घूमे। अच्छा, एक काम न करे। का? ई बतावा, ई तोहार ससुराल आ कि मायका? ई हमार ससुराल है। ससुराल है ना? हाँ। एका मायका घोषित कइ दे। उ काहे का? अरे जब देखा केहू न केहू बुआ का लड़किया, मौसी का लड़किया, भाई केहू न केहू पहुँचई रहा थे। तोरे काहे गुस्सो लागत बा? गुस्सवा काहे न लागे, पता है बैठी आ। अपना जात हुआ एक एक महीना रहबे करते, ओकरे बाद भाई भैया जौन हम पहुँचा रहे हैं। अब देखा, हमरे तीन ठे बुआ बाटिन। हाँ। तो एक दिन एके भैया अइहैं, एक दिन एके भैया अइहैं, एक दिन एके बुआ के लड़का अइहैं। अरे तो हियाँ कौनो उ चलता है का प्रदर्शन? एक दिन एके बुआ के लड़का, एक दिन एके बुआ के लड़का, इस तरह अइहैं। अब का करे, एक ही तो बहिन बा उनके, तो अइहैं ना। हाँ, तो यह बहनिया के उठा ले गया वहीं ना, बतला यहाँ पे वहीं। का दिमाग होई के बा खराब? हाँ, हमार दिमाग तो खराबे रहे ना, सच्चाई बोले पे ऐसे आग लागत है। वो आग लकड़ी में लाग बा। अरे लकड़ी में तो लाग गया है, लेकिन हमरे अंदर लाग गया है। तबे कुछ गंधाते बा। का गंधाता है? कुछ ना, धुआं। हाँ, धुआं मार देब ना, मुँह तो है धुआं ऐसो हो जाए, जौन मुर्दा संग लपेटे रहा तू। तू कैसे बाटे? जैसे कौआ। ए, फालतू हमका इस तरह बोलू ना, बता देत ही। हम कौआ ही? वैसे सकलिए तो हबा। हाँ, तो है सकलिए जैसे कौनो हुआ है भेड़ी। नहीं, दूध के धोआ ही बा। हाँ, दूध के धोई बाटे। भेड़ी ये सकल ले चली आए, हाँ। जा काम करा। ठंडी बा। अरे ठंडी बा त का काम न होए, ठंडी आए तो। का करी, ऊपरी भरे के हरियर उचारी, अब देखात ना बा। ऐसे करते तापे बिना कल चोरा ले गए रहे, आज हरियर उचार लेते ही। ए यार, का बात बिया आज रे। ए फलाने के माइया, ई पियरवा तोहका बिना बोए बाटे, आय? तू का देखू है? जोन ये चोरावत गया है, और का देखे? चोरावत ना, एक बात बताई? हाँ। वो आज हम करियो साग खवइये रहे, तो हमके तनी पियरो उचार ली दू चार ठी। अई बतावा, करियो साग खवइये रहू, लइके आ बाटू, इतनी बड़ी तू बोरिया, केतना पियरो हम लइके जाबू सागे खातिर? अरे, ऐसन से जात रहे, हमके जात रहे, पालकी लेब और पियरा उचार ली, बथुई उथुई तो हुई करियो साग बनत है। तू यही बारे आधी रात के निकरबे करे, तू जान ले, तू सब खाना पीना में जुटा होइया घर में ना, चली एक खेते, ओ खेते हलोर ले जल्दी। दिन में घासी कोयरे कभो न जात देखाबू तू। कहत ही हम घास के ना आए, हरियरी उचारे, पालकी नोचे आई पियरा, करिया साग बनावे बिना। इतनी बड़ी बोरिया लेके आया, केउ ना देखे तू आया, पालकी पियरा ले बकाए दे। ई असल में बोरिया लाई, ठंडी बहुत पड़ती बा ना। हाँ। कई आरी बगैर कतो चूखुर बिन लेब। अई बतावा। का हो? तू हमार ऊपर इतना चोरा के लइ जातू? नाही, आए बहनी तो को चोट्टे दिखात ही का है? नाही, इतनी बड़ी बोरिया लइके आए हो, मूरी पालकी हेरे, हो सकत हो, इम भर लेत हो, ए बिना ना। हमार उपरिया कान के चोराए लइ जाता, रोज हेराई जात ऊपर, चार छह दस ऊपर ही रोज हेरान रहत है। सही में? हाँ, जितना हम पाथ के जाइत ना, पाथे रहित है, 8 दिन, 10 दिन झुरान रहत जोन ना, वो झुरने में उठा लइ जात ही। का बहिनी? पता नहीं के उठा ले जात, ऐसे नहीं हम देखत क्या, तू तो मान ला अब ना आवत होबू आज देखे। ए, हम कुल मुँह देखत क्या, पियरवे हेरा गया, पता नहीं के उचार ले जात रोज का रोज। एक बात बताई? हाँ। केस बताओ जी मगर। हाँ ना बताओ, बताओ। खास करके अपने बूढ़ा से। कौन बात, क्या बतावा? तोरे बूढ़ा हमरे किहाँ गए रही, कहत रही नी हाँ। कि हमार दुल्हनिया बाटे, उपरिये एस लगा देत, हराई पड़त बटुइये के ऊपरा की। अच्छा, हमार बुराई करत जात ही तो? और का? नाही, हमरे बूढ़ा हमका बहुत मायात ही। नाही, ऐसन कहत रही नी। और जोन कहा बाटे दू चार उपरिये हेराई जात रोज, हाँ। हेरात ना। हाँ। और जोन वो बाटी रंगीला, हाँ। उनके उपरी ना भाई का जनतिन बाटू, हाँ, हाँ। उन्हीं खतो बेच देथिन, 10 रुपये में एक उपरी बा। अरे राम रे, इहो होत है गाँव में? सही में इहे होत बा, ऐसन करत ही। अरे भगवान, आज हम यही बिना हम कहे, आज हम खाना बाद में बनाउब, 8-9 बजे रात की, पहिले चलते ही लखवाही करब खेते का उपरी। लखत रही, देखित आज के आवत चोरावे पियरा उचारे के उपरी का। तो भाई आज हमार कम हो ना आएगा। का कहू? कुछ ना बा, अब का दे पियरो उचार ली, फिर करियो साग बनाओ, घोटुआ साग जेका बोलत हैं। बहिनी, हमा सब उचार ले हैं, बहुत बिड़र होइ गया। जा, ऐसे चली जा। हे, हो मुरे बहुत पियरा बोइया, केहू के हम उचार लूँ। अरे भैया, वो बहुत गरियावत हिन, उनके केम ना जाब हम, तो कहा बाटू पड़ोसिन केम ना। हाँ। उनके केम तो हम बिल्कुल ना जाब। और जैसे हमहू गरियावे लागी तो? तो का तोरे केम रोज रोज आवत है हम उचारे का? अब ऐसा कहते नहीं हो गरियावत, उनके केम ना जाबू, मतलब हम ना गरिए, हम ना बोली तो हमार खेते मरबू, निपात कई देबू। अरे बहिनी, आज पहिल दिन उबे भए, हम पियरो के सगुआ उचारे। चला ठीक है, लेकिन ढेर जिन लू, गिनती से पाँच पेड़ उचारू बस। पाँच पेड़ में कहाँ जाना है? पाँच पेड़ में मनई बाटे, हम हई, गुन्नू पापा बाटे, हमरे बूढ़ा बाटे, बुढ़ऊ बाटे। अरे तो कहाँ बाटे? और बथुई ले लू, पालकी ले लू, एकर रच के महका भरे के चाहबे करी, ढेर रहत ना सगुआ तिताए लागत है। नाई, हमरे जौन बुढ़ऊ बाटे ना, हाँ। पियरवा के सगुआ ये निछाने रहा, चुरई के गार के दई दो, खा लेथिन। वैसे तबे तू सब इतना शरीरिया बनाए है, हमेशा साग खा खा, हमरे तो खाबे ना करते। मगर शरीरिया तोहरो बड़ी ठनी लागत बा। हाँ, लेकिन पियरा ई बथुई सब हमरे सब ना खाते। सही में? चला ठीक है, उचार ले, लेकिन पाँच छह पेड़ से ज्यादा जिन उचारू बहिनी, ना बिड़र होइ जाए। हाँ, जाते ही हमहू खाना वाना बनावे तनी के। चला ठीक बा। हाँ। चली जातिन बाटिन, चलता ही उचार ले पियरवा, कहूँ दोबारा देखे इहे का, दो चार ठे तो उचारी लेब। आज के हरियरी ना बाटे हमरे। ऐसन करते ही पियरवा जनाई जाए, जानू के बाटिन, उपरिये भल लई जात ही हम। जल्दी जल्दी भर ली उपरिये। अरे बाप, ये तो ओ दिन ब्याह बे परिये लागत है, जैसे 2-3 दिन के पाथी परिया। आज खाना हम वैसो देर के बनवत है, आज हम लखब जरूर के आवत हमरे खेते में। आ ये जौन कहत यहाँ ना, हे भगवान हो, उपरिया नहीं भरत यहाँ। और कैसे इल्जाम लगावत रही हमरे बूढ़ा के ऊपर, देखा, ऐसे झगड़ा लगवावत ही हमरे घरे में। रुका तो बहिन के हम बताई थे आज। अरे, ई तो आवत ही भैया। का हो? का बा? ई बतावा, उपरिया बहिनी तुहिन चोरावत गया है, इल्जाम हमरे बूढ़ा पे लगावत रहू। नाहीं बहिनी, ऊपरिया तार गिरी रहे, खड़ी कर दी, ओकरे बाद फिर ज्यादा टूट गई, भर लेन और अपने छेड़ी बिना हम पाती तोड़त रहे। एक बात बताई, चाहे टूट रहा, चाहे चूर रहा, चाहे घूरे बहावे ला हो जाए, लेकिन तू हियां से उठा के जिन ले जाओ, ओकरा हम बताइ देत ही। अरे काठी ले लीन तो ले लीन, हमरे छेड़िन बाटिन, भैंस तो हइये ना, बाकी गोबर हो जाए पाथ लेबे, ठंडी में इतना झड़ात बा, तनी ताप ले तो का पुण्य होए। तो जिया ना सकतू एक भैंस, ऐसे दूसरे के ऊपर चोरा चोरा तपबू तू? अरे चोराए के ना ले जाते ही तोका पैसा दे दीत, हम तो तोका कहे तोरे बूढ़ा बेचत हिन तो उनका हम बताए दीत। बूढ़ा हमरे सब काम ना करती, चोरा के तुहिन सब लइ जात हू, ठीक बा कि नाहीं? और ई बतावा, एस तो भगवान के मारा ऐसे ना झुरा पाता कोहिरा बदरी में, उहम जौन झुरात आग टोटो तू उठाए लइ जात हू। बतावा हम का तापब, का लगाउब? अरे तोरे एस जर भर गया बाटे, कुछ ना बाटे। जर भर तोहरे गा तब है आग चोरी करत क्या, ठीक है कि नहीं? हाँ ना, ले, ले, ले अपन ऊपरी चार ठे काऊ फरी ले ले, कलकलाए ना दिन मार। ले लेबे करब, आज ये हम पारत रहे, देखा इतनी पियरवा उतार लू है। का करबू चारा भैया, जोन करत हो कैलू। का कर लेबू, का कर लेबू तू? चली जा, पकड़ो ना, उचार के दाई दे हाथे पे।